अरे यार, देखत आय, ई का बा, ई का सब का रखे आए? भैया बाबू, अरे हम गाँड़ काटे बरे खोले अही। का गाँड़ काटे बरे? का बोले हम? तुम तो क्या गाँड़ काटे बिना खोले, बार काटे बिना का कहा थे? बार काटे बरे? हाँ। तू सब केहू अउबे तबे बनाऊ। का बनाउबे? अरे बरवा बनाऊ। अच्छा, हम सोचे दूसरा कुछ का है। हमार नाम औजार लाल, इनका नाम सामान लाल। दोनों जने मिल के खोले ही। जब सब केहू आवत जाबे तब हम लगा के बनाऊ। का? अरे ये सब मेकअपवा क्रीमिया उर्मिया। अच्छा। यार सामान लाल, एक ग्राहक दिखात नाहीं है, दिखाए तो जबरदस्ती पकड़ के बांध के बना लिया जाए, ओकर बाद भाग चला जाए। काहे कि इतना हथियार देखे के बाद उनकर गांड फाट जाए। ई बार पहले आंख मून के कुर्सी बैठाए के बांध के तब खोला जाए। एक दाईं आए के बाद जाए न दे भाई। यार मुल्ला को मुल्ला ना दिखाता है इधर। दिखाई ही, दिखाई ही। वाह, दिखाई आवत है। वाह, वाह। हाँ यार। आवत, आवत, आवत है। हाँ, जना तो लौंडई का है ना, लौंडई जना आवत है, लगा तो बारहवें काटा ही होता ही है। यार, वो आवत है, इतना सब औजार देखे के बाद कहूँ भाग नहीं जाए। हाँ। चला मून देवा जाए। चल, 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 मून दे, मून दे। No, no. ओकर भाई जाए, देखा, यही जाए लगे, तबे ओका कह दे, "आवा चली, खोले, खोले।" उठा के लिया, बैठाई दे चुम मार के, आँखिए बंद करे रहे। तू पकड़े रहा, बना तगड़वार जना आता है, कहूँ उठा के पटक दे। अरे यार, इतना बड़ा शरीर लाई के हमार जरूरत ना है, पर जहाँ हारबा बाटी, आवा इसे। जानता है, ढोले गाड़ी में पोले ही रहा था। अरे ढोले गाड़ी में पोल ना रहत, कहूँ कहूँ मजबूतो रहत है। हाँ। हाँ, आवत, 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 आवत है, आवत है। अरे यार, बरहू कटावे ला होई गया है यार, मामा के बियाह आवे 5-6 रोज है, चला अब कटाइन लेब कल परसों ले। पकड़ ले यार। निपोर चाट के कागज छपावे पड़े ला, पकड़ा। अरे छोड़ा। पकड़े जाओ यार। अरे नहीं। अरे पकड़े, बैठा हो। अरे यार, हम पे बार न कटाओ यार। न कटाओ यार बार। बार ये यार। यार, अबे हीरो मैं बनाए। मामा बियाह यार, अबे कहियो रोज आई। कहियो रोज आई, एकदम हीरो बनाए दे। तार मामी और मामी के बहिन हरे देखी ने, झौड़िया के भाला ही पहनी हुई रोडिया में। ये कैसे तो टेढ़ टेढ़ हो गया यार ये। कौने नाउस बनवाए रहे यार, लागत पर ट्रैक्टर चलाए दे रहा है मैं। हाँ। ना यार, मशीन से काटे रहन। मशीन, कौने मशीन से काटे रहा है? ऊपर के तो बड़ा बड़ा छोड़ दे, नीचे के काटे ना, नहीं लागत बा। अरे यार, हम कल परसों ले काट दे ना। कल परसों ना, आज यार, अबे नए नए हमसे बार काटे के दुकान खोले और उद्घाटन करउबे की? पैसवा ना यार। पैसवा, अरे पैसवा आज दे दे नगद, बिहान उधार कैले है। अरे तो यार, आज ना आइब ना। तब काट आज नगद दे दे, बिहान उधार कैले है। देखा था, आज हम सब बहुत दूर दूर से अमेरिका अरे यार! आई है। अरे, पकड़। अरे यार, इसे एक ही बार कटबे। और का, ऐसी का गाल काटा जात है? बारे कटाए। अरे यार, ऐसे हम ना कटाई पाओ भाई। नहीं। आज कटाए या बिहान दिन कटाए? यार। अरे भाई, ऐसे हमका मारे और जाता का है? अच्छा, मारा ना जाए। ऐसे हम पकड़ वगैरह मैं गाल कटते हैं, हम ना कटाऊं। गाल ना काटा यार, गाल काटा क्यों? देखा, ऐसे ऐसे काटा, ऐसे काटा जोन बच गया है। अरे यार, हमार कनवा नहीं उतारे। ऐसे छीले अब, जोन रह गया है। हाँ। ऐसे तो ऊपर का काटा अब। और ऐसे जैसे कहूँ कहूँ बच जाए ना, यहीं पकड़ पकड़ उचारा बोका। अरे यार। ऐसी रगड़ा साफ करे बारे। और जो ऊंच खाल रहे ना, जहाँ जहाँ के ठोंक देवे बराबर हो जाए। ऐसी झड़ुआऊ, मतलब जोन बार लग जाए, ऐसे, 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 ऐसे। अरे यार, ये हमका कहाँ का जाम, जाम? क्रीम लगाए जब यार हीरो बन जावे। देखा, देखा नया नया क्रीम है। अरे भाई, इसी बार कट गया। अरे यार, इसकी यो ले आई यही। यार, लड़की क्रीम तो देखे यार, कब्बा। नहीं भाई, भाई, एक और हजार कहूँ ना देखे ही। सब अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कटाई लेबा ना, थाईलैंड। ई चश्मा लगाबा ना, तो ऐसे हीरो दिखाबा। जौने गाँव में जाबा, ऐसे समझ ला, ऐसे खेती उती जौन दिखाते, सब एकदम करिया दिखाए ऐसे। समझे? अनहरा यही। तोहरे मामी हरे देखते ही मन कहीं, "वाह, देखा, एकदम हीरो वाला आवत बा।" समझे, कटाई ले आज। अरे यार, तुझे बहुत बढ़िया से आया यार, पकड़ ले। कौने, तुझे पकड़ लिया, बनवा थे यार, तुझे। सामान लाल, कौने से काटी एका? ऐसी काटी? आगे से ऐसे काटी? अरे यार, ऐसे कैसे काटबा? अरे, एक दिन काटे का नुकरो, वो बड़ा बड़ा है, कौन काट दिन दे। चलो, ठीक है। हाँ यार। ऐसी छीले चालू करी, ऐसे, ऐसे, ऐसे करके। अरे यार, अखिए तक ये सब फोरी डालबे। अच्छा, चलो, ठीक है। अरे, ये ठीक है, भाई। नोचा ही ला एकदम। अरे यार। ये अरे, ठीक है। शुरू करा जाए। ये ठीक है। कनवा जी उचारे यार। अच्छा, पीछे हो दे। अरे। भाई, दूसरा आवत है, आवाज दे। आवाज दो का तक देखबे ना करो, का पकड़ के बैठे रह तू। ऐसे हाँ। ककरिया के पकड़ भागा इन दिन दे यार। चला, आवे दे, आवे दे, आवे दे भाई, नु पकड़ी थी। हाँ, कुर्सी अब उलाई गया यार। जा घर से कुर्सी एक दूसर ले आओ। अब एका पकड़ा ना, एका पकड़ा, बांधे रहा, हम पकड़े, तू बनाया। हाँ, हाँ, कुर्सिया लइ चला, गड़ियो ना काटे दे, कुर्सिया लइ चला के बा। तू गड़िया काटे के नाम लेता तब तब, बार काटे के नाम लेवा करा। अच्छा, बार काटे, अरे यार, निकल जाता है, चमड़ा के जबान था, एमा हड्डी ना आती यार, रुकबे ना करत, बिरिखा ना इनक रुक जाए। गाँड़ काटे के नाम लेबा, डराई जाबे करी। का करी यार, चमड़ा के जबान ना, गाँड़ न कटे, धाड़ कटे, वही एक का ही है। हाँ, पहले बार कटवा चला, गाँड़ कटवा, अब कहीं गाँड़ कटवा चल गया। अब इतना नाम हो यार, गाँड़ कटवा, गाँड़ काटत इनका। हाँ। चलो ठीक है। जाए, फिर कुर्सी लग जाए। जा लग जाओ। यार, बार और कटाई ली यार, जाए क्या भाई, ससुराली यार। बारात हमका ना लिया चल भाई यार। अरे यार, चलता न का? हाँ, लिया है, चले। चली, पहले रढ़िया बरवा बनवाई लेई। ठीक है, बनवाई ले, चले। नई नई दुकान खुली है, सुने हैं कि नहीं? हाँ, सुने है, औजार ले और सामान लिखना। हाँ, हाँ। चली यार, कटवाई उटवाई ले। हाँ, यही दुकानिया तो है। पहुँच चुका है। बैठा, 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 बैठा। भैया, ग्राहक नया नया आया, बैठोगे कि? बैठा, बैठा, बैठा। बन जाए ना? हाँ, हाँ, बन जाए। साढ़े देखत तक भैया इनका सही लेकिन भैया, भैया, हम सब दुकान खोले त ही, लेकिन आज नगद भियान उधार, पहले पैसे, ओकरे बाद बार काटे चालू कर। नया नया एकदम अमेरिका सामान मंगाए हम सब, एकदम जे जे आवत आए ना, कहता है, हाँ, एकदम मस्त बार काटत है। तो यार, गाड़ काटे, बार काटे के है, बार काटे के नहीं, भाग। अच्छा यार, चमड़ा के जमाना भागा ही लागत, बिरिक ना आई। बार काटे अमेरिका से, थाईलैंड से क्रीम मंगाए, एकदम मस्त गोरा होई वाला, एकदम ससुरारी तोरे भैया के ससुरारे वाले जितनी सड़ुआए नहीं ना, कुल देखते मन बाहर आए पर ही अंगनवा में। देखत हो। 100 रुपया लेकिन लागे भाई बार काटे के। एक जने के, दुनू जने के? एक जने के। तो यार, 100 रुपये लेही यार। अरे यार। ठीक है यार, हीरो बनाए दें कम से कम। ससुरारी जाबा यार। ई जौन है, सब छील छाल देबा। जौन निचवा के बाटा है, यह छील देब एकदम मस्त। हाँ, हाँ, वही। पैसो दे दिया। दे दे। अच्छा यार, बतावा, ई तोरे गाँव में जौन गुंडे रहन हैं, हाँ। उन यार बार कटाव यार, उन कुर्सियों लेके भाग गए, उनकर संती पैसो दे देता यार। हम काहे दे यार? अरे यार, तोरे गाँव के यार, तू जाए, लाई ले हम यार। कटवाबे नहीं कर, फिर चला नहीं, नहीं यार, उनसे हम निपट देख ले यार। नहीं, नहीं, उनसे हम निपट ले, पैसो वाले। पूरे गाँव जिम्मेदार हम है। पैसो लिया पहले। यार, इनके गाँव का है। देख ले, 100 रुपये दे यार। हाँ। क्या बनाओ भाई? तोरे गाँव का है यार वो। यार, जाता है, अबे टाइम लागे, गुटखा उटखा खाए आउते तो। हाँ यार, वही सोचे थे। जाता है, गुटखा खाए, तब तक बनाइए। तो यार, बड़ा उथम बगीचा उगीचा में करे है यार। बात करिए, हियाँ बड़ा बगीचा उगीचा में। लगा, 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 बेल्टवा लगा, तनी से। ऐसे कितने लगा होता है? अरे, ताकि कुछ हिले उले नहीं। अच्छा, अच्छा। तो यार, हियाँ गटाई के लगे लगावे चाहे, हियाँ लगावे चाहे? हमार सबके नया नया खोले है ना, नया स्टाइल है। अच्छा, सब अमेरिकन वाला सामान। हाँ। यार, गटाई लगे, हम ना लगाते, कुत्ता के पहनावा तो गटाई लगे। तो कुत्ता, हाँ। नाही यार, कुत्ता तो नाही। अखिया बंद कइले, थोड़ा ना। अरे, बड़ा खड़खड़ात है यार। खड़खड़ाई है। अब खोल ला। अरे वाह, दिखाता ही ना है यार, पूरा करिया करिया। हाँ यार, एकदम हीरो तबे तो अखिया खोलबा, एकदम ऐसे लागे लाइट मारे लागे कौनो। अच्छा। बनाओ भाई, जल्दी, टाइम ना आई है। काहे तो आज मैं ना, कल बारात आए। भैया। अरे वाह, बड़ा अच्छा लागत है वो। अरे, जे हमरे दुकान पे एक दाईं आवत ना, दोबारा हल्दी आवत ना आई फिर। का यार, का कहता है यार? अरे, मतलब रोज रोज आवत ना होते ने, जल्दी जम्बा ना होते हैं। अच्छा। सब दुकान जाते हैं, हल्दी दियाते हैं, एकदम हमरे दुकान जे बनवा ले तो हल्दी ना ही आवत। अच्छा, अच्छा। बाजे दिन तो उबई नहीं करते हैं, कहाँ से बाहर चला जाते हैं। अरे यार, अरे आराम से यार। अच्छा, आराम से। अरे यार, तब तनिक घिसा, तब हीरो लगबे। अच्छा, अच्छा। आराम है, लगड़त है, ई जिन सोच लग। अरे यार, ई जैसे आटा ऐस लागत है। आटा ना हो यार, एक पाउडर मंगा एकदम स्पेशल वाला की। एकदम आटा जैसे लागत है यार। आटा ना होय। वाह। हाँ, घिसे रहा, घिसे रहा। लागत है आज हीरो बन जा भाई। बस, अखिए बंद करे रहा, ना तो अखिए में लागे। हम क्रीमिया लगाई दे, अमेरिका से मंगाए रहे। महकत बा कि नहीं? हाँ यार, जैसे ग्रीस से महकत है यार। अरे ग्रीस ना हो यार, अमेरिका से मंगाए है, ये का ग्रीस महकत है तुम्हारे? अरे अखिए खोल ले। अखिए जिन खोला, अखिए में लग जाए। अखिए खोलबो तो गांड फाट जाए। का यार, सामान लाल, ऐसे छीले। अरे यार, ग्रीस लगाए यार, का यार? छिलते यार, उसी ना छिले। ऐसे? हाँ, हाँ। ऐसे, ऐसे? हाँ। ना ठीक पर। तो यार, वो ग्रीस वाली ले ले फिर। ग्रीस लगाए यार, का यार? जीरो पॉइंट कही दे। हाँ। जीरो करा बना हो। हाँ, हाँ। एकदम बैठा हुआ जिन करे। अच्छा, सेट करे क्या है? हाँ, हाँ। यार, जैसे खुरपा लागत है। खुरपा ना हो यार, नया नया औजार मंगा है ता। खुरपा ना कर, दरेती है। ये पुरानिए जमाने के सामान है अटई। अरे वाह, तनी फफरे फफरे। यार, इधरो बनावा यार, तनी। Oh no! ई मस्त है, एकदम मस्त। क्या मसाला लगाई थी? यार, सामान लाल, तोहार खजुआत है क्या तो है? हाँ यार। खजुआइल फिर? हाँ यार, खजुआइल तो मनवा। हाँ, खोले दे, ना तो लटक गया बे, अटक गया बे। अरे यार, कथा कहीं करत है यार। अरे कुछ ना, स्पेशल है। हीरो बने क्या कि नहीं? आँख जिन खोल, हीरो बने क्या, आँख जिन खोले। आँख खोले तो एकदम रंट दिखा दे। लागत है अमेरिकन बरस है, बड़ा अच्छा है। हाँ। लेकिन अब खजुआत है साहब यार। खजुआ है ना। जैसे तो कोशिश करत है हम लोग, कोशिश करी। अरे भाई, बहुत तो खजुआत है यार। पीली भी से। अरे यार, ये सब का करता है? इतनी उतनी निकालता है का? नहीं यार, बार बनावत है कि। ऐसे बार बनावा जात है? तो कैसे बनावा जात है? यार, वो आई जिनका। आँख खोला यार, देखा। अरे यार। काट लेता है। अरे यार, आँख खोलत का तो अटक गया बा। नहीं यार, खोला पहले, देखा एक दाईं। अरे यार। देखा था, ई का बा, ई का सब का रखते हैं? अरे यार, तबे तो कहबे भइन कि आँख मूने रहा। का यार? तो का पहले खोला, तब इनका सबको बताई, पकड़े रहा दोनों जने। हाँ। पहले हमारे हेड खोला। खोल बे यार। रुका रहा, बताओ दे यार। अरे, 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 ये वो गाढ़ा होता है, गाढ़ा होता है, गाढ़ा होता है। देख, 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 वो गाढ़ा होता है, गाढ़ा होता है। भागा यार। यार, तू का कह रहे, पकड़े रहे यार। अरे यार, छोड़ा के भाग गए तब का? जा यार। खोला भाई ना तुम्हें। ये सामानवा बच्चा है जाने। हाँ। सामानवा ले चली घरे। यहीं थइये। दुकनिया लगाए होई खोले, 10-20 हजार रुपये लगाए होई खोले बस। हाँ यार, और का पता ना लगाए होई। 40,000 तो सिसवा हमका लागत है। चश्मवा दिखाई के 100 रुपयो उतार ले लेहन। अरे यार, पैसवा लइके कम से कम दुकनिया खुली मिल गई। चला यार, शीशा ही हम ले लेत जाने। चला भाई, हम पक्कड़ ले लेता ही। चला भाई, हम ये क्रीमिया ले दरेती ले लेता ही। और हम कुर्सी ले, तू मेज लेके चला। ठीक है। चला, अपनो सब खोल लेवा जाए यार, कहूँ दुकान। चला यार। ये बाल्टिया ले ले तू।